जहिया तोहार शादी बियाह होइगा ना, तहिया तू झाड़ू, पोंछा, चौका, बर्तन और उन्हें लड़के के चक्करे में यहाँ बाज बाज के ना, फिर तुम्हें पता चली। अरे हम कहते हमसे नाहीं शादी करबो, कोशिश तो करबो, तब देखो कैसे केहें केहें निकलते हैं। तुमका बताई थे अनमोल भैया ना, हाँ। वह देनी एक जनी भांटा भरे खियाए। हाँ, हाँ। हमरे लोग के आगे नेटा भलर भलर करे रही लगाए। हाँ। अब आज तनी बा बड़ी होइ गई, तब जानत हो, दुइ चार दिन गई हैं, दुइ चार महीना तक परदेस रह आई हैं। अब माई अरबी तरबी जैसे हमरे लोग कहूँ परदेस घूमे नहीं हैं। अरे, हाँ? वो तो ऐसे। यार बताई तो है कि जैसे तनी भर छीछिल गड़ही थोड़े बारिश में उतराए चलती है ना, हाँ, हाँ, तो ऐसे कुछ लोगन के ये आदत रहत है। सही है। कल यहाँ हमका मिली हुए। हाँ। अरे जब पुरनकी मलवा जौन हमार रही। हम जानी थे तोहार पूर्व गर्लफ्रेंड। हाँ, तो वहाँ कहे लगी, हाँ। कहें कि आप कहाँ रहते हैं, दिखाई नहीं पड़ते। हाँ, हाँ। तो हम कहें, हम कहाँ रहा? गोंडा, हम कहें, गोंडा बलरामपुर छोड़ के आखिर हम कहाँ, कहूँ जहन्नुम नरक मा चला जाब? तोहरे आँख नाहीं है बहिगा, तोहरे आँख फूट है नाहीं बिलगाते तुम्हें। तब कहें, आप तो उल्टा सीधा, हम कहें, आप ना करो हियाँ। हिंदी झाड़ हियाँ शुद्ध अवधी चलत है। सही चीज है। हाँ? हमार लोग के भाषा जौन है अवधी, वो अवधी चलत है। हम सब अयोध्या के होई, अवध के होई, अवधी बिल्कुल। भाई, अपने सबके जौन भाषा है, वह करा जाई। बिल्कुल। अब उन्हें हम बताए थे, भैया, वो दुइ चार दिन से परदेस से का घूम आई हैं। हाँ। अब पुन्न पुन्न करत हैं, इतनी बड़ी रही हैं, अब ज्यादा नजाकत आवेला। हम जानी थे भैया, अरे हुए ना। अब दुइ चार जने और उनके पीछे परेशान हैं, वो दिन भर पूछ लबर लबर करा करते हैं। वो, अरे वो है, मतलब, वो पहले ही लड़का वो। अपन जैसा छप्पन, उनके लिए अपन जैसा छप्पन भैया। बस, बस, सही है। हाँ, तो वह कह दे कि चलो, दुइ चार जने यही व्यवहारी हैं, उनका बता दी कि यह कोई चक्कर में ना पड़े। नहीं, वो भांटा भरे कि सबका लील के तब छोड़ी, एका जान ले हम। अरे यार, ई कई दिन से पेलवा बहुत चक्कर काटे लाग है अपने गाँव के, का बात है हो? का बात का है? वह जौन परदेसवा से आई ही। के? अरे वह भांटा भरे की, लेकिन हरदम वही के साथे फोन में बतवावा करती। अब आई गई यहाँ परदेस से गाँव में, तब पेलवो 10 बाजी गाँव में आवत है। तो भैया उनके जौन मेर नौवा है ना पेलई, हाँ। तो फिर अरे तू नाहीं जाने हो, जवन बार झारा थे, इसे करा थे दादा लपलपाई के। तो हो तो ना एक चक्कर में बिलान जात हो। अरे चक्कर में गाँव जितना लड़के हैं, हाँ। सब वही चक्कर में। अरे हमहू लाग है, लेकिन का करी? भैया आदत ज्यादा जने जाए लागे वही चक्कर में मोगल लीमा वगैरह। वो देखो गाँव गढ़ी बात चाहे जौन है, लेकिन बहिरे के एको जने जैसे पेलई, वही जब दिखाए जाए अपने गाँव में, तो उनका पकड़ के सभे मिल के, हाँ, जौन ना हो तैसे उनके साथे करम करो। अरे दूसरे गाँव के मनई आए के मजा लूटे और हम लोग ऐसे रह जाई। जान पड़ते कि हमें लोग के कुछ है ही ना है। हाय भैया हाय, तो आओ जो क्यों नहीं तब बताओ। बताओ, गाँव में रह के हमरे लोग, हमरे कुछ कहीं नहीं पाइते। पेलई और आवे ससुर दूसरे गाँव के आवत है और मजा मारत पेलई है। खाए पनीर, हमरे खाई सादा सब्जी। बाजी उन्हें समझाए दिया जाए। हाँ, हाँ। ओकरे बाद ना होए तब जौन नाव है वैसे करम उनके साथ। चलो उनके घर उन्हें समझावा जाए, चलो, आओ, चलो, चलो, चलो भैया। चलो आज समझाएंगे सब। यहाँ गाँव में रह के हम हेलो, हाँ डार्लिंग, अरे कहूँ ना यार, बस ऐसे घूमी थे। हाँ, इधर बलरामपुर के तरफ आए ना घूमे। अरे का? कैसे झल्ले बहाई दिया था दादा? हमार पुरनकी मलवा है, पुरनकी मलवा। हाँ। हाँ। अरे हेलो। दादा, तब्बे तो झल्ले हो। अरे यार नाही, यार दोस्तों एक जने सथवे हैं। अरे यार फिर तू भाव खाती हो, जब तुमका देखो तब तू भाव देखावे लागत हो आपन। आज का? अरे यार, पहले हमार बतिया सुनो, एक बात एक जान लो, आज तो तू इतना एटीट्यूड, इतना भाव दिखावत हो, लेकिन एक बात जान लो, जहिया तोहार शादी ब्याह होइगा ना, तहिया तू झाड़ू, पोछा, चौका, बर्तन और उन्हें लड़के के चक्करे में यहाँ बाज बाज के ना, फिर तुम्हें पता चली। अरे हम कहते हमसे नाहीं शादी करबो, कोशिश तो करबो, तब देखो कैसे केहें केहें निकलते हैं। 5 साल में यहाँ छह ठो। आय? अब मजाक का करी थे? तू ऐसे भाव खाते ही हो। गलत कहते मुन्ना भैया? अरे सही कहा तो, सही कहा तो। शादी ब्याह के बाद में यहाँ जिंदगी बदल जाते कि नहीं बदल जाते? एकदम बदल जाते एकदम। नून तेल लकड़ी के चक्कर में यहाँ रहबो तो पता चली। हाँ, नहीं कौनो बने तब देखा जाए। हाँ, जब शादी ब्याह तोर होइ जाई तब पता चली, तब देखब, तब झुलबो पकड़ पकड़ के। हाँ, मिलगा नीक तो मिलगा, नहीं तो कहूँ मिल गवा कौनो खतरनाक ना, तो तुका ऐसे बाँसे पर खड़ियाए दे बीचों बीच चौराहे ले जाए। हाँ, ठीक है।